No, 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 no. कहाँ जा रहे भइया? हियाँ आओ। अरे सुनिहो हियाँ। का बात भइया? अरे आओ बैठो तुम हो, कहाँ जा रहे हो? बैठी न यार, बहुत जरूरी काम से जा रहे हैं। कहाँ जरूरी काम से जा रहे हो? अरे भइया, उ जा रहे हैं, हाँ। स्कॉलरशिप फॉर्म भरवावे। स्कॉलरशिप के फॉर्म भरवावे जा रहे हो? अब की बार वजीफा लेके हमका। तो वजीफा तुमका मिली, टेंशन काहे ले रहे हो? अभी बहुत दिन है, अभी काहे जा रहे हो? अभी तो हमहू ना एक करवाए हैं, अरे साथे चला जाई। हमका लागत है अभी खाली 10 दिन बचे हैं, आखिरी डेट है, आखिरी डेट से पहले न भरवा देबे फार्म हम। अरे 10 दिन अभी बहुत हैं, अभी हमहू तो नहीं भरवाए हैं, साथे चला जाई, बैठो तुम हो वहाँ। तुम नहीं भरवाए फार्म? अभी हम कुछ नहीं करवाए, हमहू तो लेके है और हम चलब साथे तुमरे। तुम जानत हो कहाँ फार्म भरा जाते हैं? अरे हुआँ भरे जाते हैं, 2 मिनट में तुम्हारा काम करवा दे, हमका सब जानत हैं। तो यार जब जाए वहाँ, हाँ। तो हमका बुलाए रहे हो। तुमका बुलाए लेबे। यूं ना होए कि हमरा फार्म रह जाए। तुम्हारा फार्म हमको नहीं रह जाए। हमरा फार्म रह गवा तो हमरे अब्बा पटक पटक मरिहैं हमका। सोच लियो। मरिहैं का तो हम अपन, जब हम चलब, तुम हमार भाई आओ, हाँ। हम साथे चलब, या तीर से दुई निशाना हो जाई, तुमरो करवा देब अपनो। हो जाई हमरा फार्म? तुरंत हो जाई। तो कब चली हो? हैं? कब चली हो? अरे चलब, हम तुमका बतइबे, कल ही चलब। कल चली हो? और का? यूं ना हो कि गायब हो जाओ। गायब का तो होई, भरवा देबे तो पैसा ही कुछ मिल जाई, खर्चा हो जाई। हाँ, यह मारे तो हमहू भरवा, हम सोच रहे हैं, स्कॉलरशिप मिली, एक फोन लेबे बढ़िया। मोबाइल ले आओ। बढ़िया। अरे मोबाइल ले बढ़िया, खूब देखो उमा, हाँ। लेकिन कल चलब। कल चली? और का? तो फिर रहा दी आज जाए। आज धर दे जाए तुम हूँ। ठीक है, तो फिर साथ में चला जाए हम तो। साथ में चलब हम तुम। ठीक। चलो हम कंचा खेली चले हम तुम। चलो। चलो आओ। ए भइया, चलो तुम कह रहे हो परसों चलिबे, वो फार्म भरवा स्कॉलरशिप का, चलो भरवा दे चल के आज। अरे तुम अतना काहे मार परेशान हो, कह रहे हैं भरवा देबे, चलब हूँ। तो आज चलो। अरे नहीं यार, आज जो है हमका तो काम है यार। का काम है? अरे हमरे खेत में यहाँ पानी लाग रहा है, तो आज रहा दो, यार। ऐस करो कल चला जाए। कल चली हो पक्का? कल ही चलब, और तुम्हारा काम तुरंत करवा दे 2 मिनट के अंदर। चलो ठीक है। ठीक है, आज रहा दो, कल चलब, हाँ। यो बताओ मुतन चचा, का? हमारा फार्म, स्कॉलरशिप फार्म भरवई हो कि ना भरवई हो? तुमसे हम कह रहन भरवावे को, आज कह रहन, आज चलो। चलो, चलो। तुम्हार काम हम कह रहन तो तुम्हार काम हम करवइबे भइया। याद नहीं दिवावत हो, बन रही जी हमरा फार्म, तो तुमका का करे? अरे घसीटे लाल, तुम बहुत जल्दी गुस्सा जाते हो यार। अरे मुतन चलो। अबे हे, चलो, तुम्हार 2 मिनट में काम करवा देबे। मार परेशान रहा, स्कॉलरशिप, स्कॉलरशिप डरा दो। का पहली बार करा रहे हो? अरे चलो यार, हमका का? आओ बे, तुम्हार तुरंत काम कराइब। स्कॉलरशिप वाला फॉर्म जमा हो जाई? हाँ, हो जाएगा फॉर्म। लेव, हम कही रहन जमा हो जाई, बे 2 मिनट में काम हुआ जाए, देव इनका कागज देव। लो, कागज हम सारे लाए हैं, ये देखो। सब लो भैया। सब दे इनका। ठीक है, ये फॉर्म लीजिए, भर के जमा करिए इसको। दे भैया, ले जमा करो इनका भर के तुरंत, अब है काम हो जाई। इमा यार का भरी, हम तुमहन भरो। तुम का पढ़े लिखे जाते हो, तुमका आवत जात कुछ है कि नहीं? बताओ, खाली स्कॉलरशिप ले चले हैं। अरे। इमा अपने बाप के नाम लिखो, अपन नाम लिखो, हाँ। और जो है गांव पता सब लिखो, नंबर वंबर डारो। चलो ठीक है। हाँ, लो भैया, फॉर्म भर गया, जमा करो। हाँ, ठीक है, लाओ, देख रहे हैं हम। इसमें आय जात कहाँ है? आय जात तो बनवा के लेके आओ जाके यार। देव आय जात निवास देव इनका। आय जात निवास कहाँ है यार हमरे पास? तुम पढ़े लिखे कहाँ जाते हो यार? अब हमका का पता, तुम बतइबो नहीं करे हो। ले, हो गया तुम्हारा फॉर्म, चलो जाओ घरे। का हम तुम्हारी वजह से फार्म भरना खाली रह गवा है। हमरे वजह से नहीं रहेगा, 2 मिनट में तुम्हारा काम किया ना, 2 मिनट में होई। चलो ले, तुमरे फिर तो बने जी, आय जात बनाओ का। ले, ले, का, ले। ये लो, आय जात निवास का फॉर्म है, इसको भर के लेके आओ जाके फटाक से। ले, फॉर्म भरो, आय जात निवास का फॉर्म भरो। ले भैया, फार्म भरी गवा, अब फटाक से आय जात निवास हमरा बना दो भैया, जल्दी कर दो भैया। इसमें प्रधान निवास तो है नहीं, इसको पकड़ो, जाओ प्रधान निवास लेके आओ जाके बनवा के फटाक से। प्रधान निवास नहीं लाए हो? चलो यार, 2 मिनट में वह बनवाए दे रहे हैं, चलो आओ। प्रधान चचा हमारा काम मना कर सकते हैं, जाग फोन पूरा काम होते, 1 मिनट में तो बना के दीने निवास। लो भैया, निवास बन गवा, लो फटाक से हमारो फार्म भर के जमा करो, खत्म करो काम, नहीं है दिक्कत। ये तुम्हारे पिताजी का नाम इस पे गलत लिखा हुआ है, इसमें आधार पे लपेटू लिखा हुआ है, इसमें लपेटू लाल लिखवा के लाए हो निवास, दूसरा बनवा के लाओ जाके निवास। हटो, अबे हम सही करे दे रहे हैं। लेव, सही होइगा, काट देहेन लाल। ये क्या कर दिया? इसमें काट पीट नहीं चलती है। इसको जाओ दूसरा बनवा के लेके आओ जाके, समझ में नहीं आ रहा तुम्हारे। चलो, अब है दूसर बनवा दे रहे हैं, 1 मिनट में बना जा रहा हो। तुम्हरे चक्कर में कोई काम ना होई, दिन भर यह तना दौरे करब हम। अरे आओ, बनवा दे, प्रधान चच्चा घर के आए, वह बना दे हैं, आओ। यूं कहो, हमरा काम आए तो प्रधान चच्चा दूसर बना देन, ना तो कोई यार बनावत नाहीं है। हाँ। अले भैया, सही करवा ला ना, अब फटाक से बना। यार, जल्दी का भर के, दो बार रमल बनाए हो। हाँ, हो गया, ये तुम्हारा निवास हो गया, ये वो हो गया, आधार हो गया। हाँ, ठीक है, लाओ, 100 रुपये जमा करो। देव, 100 रुपया देव, जमा करो, काम होइगा। पैसा लेव, लेकिन हमरा काम फटाक से कर देव, लेव। हाँ, ठीक है, जाओ। जाई कहाँ यार? और कत्ती देर मिली आ जाए निवास, बताओ, हम तब तक इंतजार कर रहे हैं। हाँ, और का बताओ भैया, क्या बताओ? बताओ। अरे, इंतजार ना करो, घर जाओ, 7 दिन के बाद आना। 7 दिन लगते हैं बनने में, ठीक है? तो 7 दिन के बाद आना, तब ले जाना। अबे, यू का बताए रहा है, 7 दिन बाद आयो? हाँ, और का, घर ही चलो, 7 दिन लागत है बने में यहाँ। अबे, 10 दिन बचे हैं, स्कॉलरशिप की लास्ट डेट बची है, हैं? और तुम ना बनवाई हो का? हाँ, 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 हमार दोस्त बनवा दीत रहा, हम बनवा ले पहले। बहुत मक्कार आदमी हो, बताओ, अगर हमरा फार्म रहेगा बा स्कॉलरशिप का, तो तुम नहीं हो, बताए दे रहे हम। बताओ, तुम्हार 1 घंटे में काम करा दे, केहन 2 मिनट लगे, सारा काम लगा। हमका का बता रहे, तुम आज जान निवास बनवाए हो कि नहीं बनवाए हो? ले, चलो घर का, अब 1 हफ्ता बाद ही आयो। और का, चलो। लेव, तुम्हारा आज यार निवास आ जाएगा हो, अभी 3 दिन है, अब है तुम्हारा तुरंत काम होइ जाई। तुरंत होइ जाई, तुम तो 2 मिनट, 2 मिनट बोल के 10 दिन निकाल दे। जब तुम कुछ बनवाइबे नहीं करो तो हम का करें? हाँ, बतावत कुछ ना, अपना अलग अलग बनवा लेते हो कागज, हम अलग अलग का, हम सब पहले से बनवा रहे हैं, हम कहे तुम बनवा ले हो ये। लाओ भैया, वो आय जाए निवास हमरे आएगे, बताओ। दो भैया, दो इनका जल्दी। हाँ, नाम बताओ। अरे यार, अभी एक हफ्ता पहले आए रहन, जमा कइ गए रहन। अरे यार, ऐसे नहीं याद रहता, नाम बताओ जल्दी से। घसीटे, घसीटे। घसीटे नाम से। घसीटे का खाली निवास आया है और आय और जात नहीं आई है। लेव, नहीं आवा, अब आखिरी डेट निकर जाए, हमरा फार्म ना होई पाई। आवा भैया, काहे नहीं निकाल के देऊ? तो भैया, निवास बन के आए के बा, तो हमरा जाति आय काहे नहीं आवा, यू बताओ तो। और का, निकाला। यू इनकी गारंटी है यार, बनवावे। अरे, बनवाई है निकाल। पैसा लिहनी है। ज्यादा यहाँ पे गरम ना हो, ठीक है? लेखपाल चेंज हो गया, तभी नहीं उसने लगाया, दूसरा लेखपाल आया है, उससे बात करो जाके, वो रिपोर्ट लगाएगा तभी आएगी, ठीक है? तो जाओ यहाँ से। अरे, लेखपाल क्या काम आवे है? प्रधान चच्चा तने जहाँ फोन करा लेखपाल पास, तुरंत साइन करा के यहाँ आवे है सब। आई जी, रुको। आज आखिरी डेट है स्कॉलरशिप का, अगर फार्म हमरा आवा ना होई निवास जात, सारा काम बिगड़ जाए तुम्हरी वजह से ने। अरे, तुम टेंशन काहे ले, पूरा काम तुम्हारा आज ही हुई जी, देखियो जाए। छो, पूछो इनसे। देखो भैया, आएगा है कि नहीं? हाँ, आ गया है, ये लो, ये पकड़ो। कोई हम थोड़ी तुम्हें दौड़ा रहे हैं, तो सरकारी काम है, तो इसलिए दौड़ रहे हो तुम। तो यार, यो हमका काहे दे रहे हो? लो, स्कॉलरशिप का फार्म ऑनलाइन कर, यू दे आय जा निवास लेव, हाँ। और यू दे हमरा लेव, और पूरा आय जा, वो मार्कशीट वार्कशीट लेव, सब लेव। भैया, फार्म कर दो। इनका फार्म जमा कर दो स्कॉलरशिप के लिए। होई जाए के चाहिए भैया, आ जाए, करवा दो, करवा दो, कह लो। स्कॉलरशिप फॉर्म, स्कॉलरशिप फॉर्म भैया आज नहीं ले पाएंगे, आज लास्ट डेट है तो नहीं ले पाएंगे भाई, नहीं जमा होगा, ले जाओ इसको। कहित रहे फार्म हमरा अगर नहीं हो पावा तो तुम्हरी सही तो नहीं है। इधर देखो, इनसे कहो करें फार्म, आखिरी डेट है यार, करवाओ। अरे जमा कर लो यार भैया, लो, तुम्हारा जुगाड़ है, करवाओ। स्कॉलरशिप की साइट का सर्वर डाउन चल रहा है, समझ में? वैसे यार मूड खराब है, लेके जाओ यार इसको यहाँ से, जाओ। का बताए यार, रह गवा, तुम सारे कागज नहीं बनवाए रहो। कागज अगर बनवाए होते तो आज पूरा काम हो जात। लो, साइट डाउन चल रही, कागज लो। बताई दोस्त, हम तुमका, तुम्हारा फार्म तुम्हरो तो रह गवा। हाँ, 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 हमार नहीं रह गया, हम वो सब बनवा ले रहन पहले, तो हमका जमा करा रहन 8 दिन पहले। ऑनलाइन हो गवा तुम्हारा फार्म? हमारा ऑनलाइन हो गया रहा, तो हमका जमा कर दे रहन परसों। तुम्हरे कतना झूठा मक्कार कोई दोस्त होई है, अपना फार्म चुप्पे करवा लिहो ऑनलाइन और हमका दौड़ाए रहे 15 दिन से, कल चलो, परसों चलो, 2 मिनट में काम करवा देबे, 2 मिनट में काम करवा देबे। हाँ, तो 2 मिनट में काम करवाए नहीं देहन, देखो सब बन गया। और जब साइडे नहीं चली, जमा ही नहीं करे तो हम का करें? हाँ, हमार दोस्त पीछे पड़ा रहा, वो जमा करावा रहा है। आय जात निवास ही नहीं बना रहा है, महीना भर से बनवाइबे नहीं, हमार सब बना रहा है, जमा कर देन। और गलती तुम्हारी, 2 दिन से तुम्हारे चक्कर में दौड़ रहे हैं। तो तुम बताओ, बता नहीं सक रहा कौन कौन कागज लागत हैं? तुम पढ़ाई लिखाई लिखे का जाते हो, पढ़े लिखे का जाते हो? तो तुम पढ़े लिखे हो नहीं, कागज पकड़ो, हम जाएं घरे अपने। तुम घरे नहीं जा रहे हो। तुम्हारी वजह से हमरा काम खराब भवा है। तुमका चलो तो कस के कूटो। आई, आई, हमका छोड़ दो, आई। तो भैया देखो का हाल भा हमार सबका। यही खातिर कही थे जितने कागज जमा करावे को डॉक्यूमेंट, कोई भी ऑनलाइन फॉर्म कराना हो भैया, हाँ। तो टाइम आखिरी डेट ना देखो, आखिरी डेट से पहले सारे कागज तैयार कराए लो। ना तो हमरे तो ना दौरी हो। सर्वर हो जाए डाउन। हाँ, तो फिर काम हो जाए डाउन। हाँ, तुम्हारी वजह से बिगड़ गवा काम हमारा। हमारे वजह ना वीडियो तो के यहाँ लाइक शेयर करो भैया, अपने दोस्तन के जरूर शेयर कर दो। हाँ। सबका शेयर करो, बता हमरे वजह, हम तो पहले जमा कर दे, तारीख के चक्कर में रहे।